सांस फूलत का बुढ़ऊ, नहीं बोल पउते हैं। का करी, थोड़ा तबीयत खराब चलती है। तबीयत खराब है। अरे का ठंडी परत है, तबीयत खराब चलती है? नहीं, गर्मी पड़ती है, ग्लूकोज चढ़त बा। कहाँ चढ़त बा ग्लूकोज? ग्लूकोज चढ़वाए रहे, लेकिन नहीं आए साथे। हम कहे केहू का पगाए से, लेकिन भैया घूमी, भैया आपे सब बताओ। ई बुढ़ऊ ना बहुत झूठा है भैया। ए कम झूठी यहाँ भैया। जात ही चल, मजा आ गया। अरे बाप रे, बिलान गाड़ू गिरा दे हमका। सही कह देते हैं, हियात रहने ससुरऊ, सही से मारत नहीं रहे, डुबकी लगावे लागे तो का मिले। बरसत है, ओट ले ही, ससुरी भीज जात ही, इतना बरसत है तेज, का बताई हम। पता नहीं कहाँ चला गए, हम तैयार हो बैठी अही। इम भगवानो नरक के है बाट। आई कहाँ मच्छरदनिया लग गए रहे? मछरिया मारे गए रहे हैं, वो ससुरऊ हम डुबकी लगावत रहे ने, सही से मारत नहीं रहे ने, नहीं पाई होई, देखो पाए नहीं, चलावत ही। के मछरिया खाई? मछरिया बाबू खइहैं, बाबू कहें जा मार लावा। सावन चलता है तो का पगलान है का तू? हाँ तो का हम खाबे? हम खाबे, हम खाबे कह के। अब मछरी उछरी हमरे घरे में बने न, बता देत ही। बाबू अपन मड़ही में बने लेइहैं, तोरे घरे में ना बने तो। जा जहाँ मन कहे तहाँ बनवा बापू, हियाँ ना बनवे दे। कहाँ पाए ही रे? तो बउबे नहीं भाई। जब एहमे छान ले आई, कैसे सोब हम एका लगाई के, गंधाए कि नहीं? एका हम धो देब सबुने से। धो देबे। आपे कपड़ा धोए नहीं पवनिया भाई, तू एका धो देबे। धो देब, देखता भीज गए ससुरी, मछरी मारे गए। आ तोका कुछ जनात नहीं है, हम तैयार हो बैठी राखी बांधे चले के। इतना पहले से कहा तू राखी बांधे जात यहाँ? हम जाबे। अरे अबे 5 दिन है भैया। भले हमरे दीदी हरे आए के पहले से बांध के सब पैसा लाई लेती, जेब झरिया लेती भैया हमरी। अब की हम पहले से जाब। तू एको नहीं पउतू। कहाँ पाई तू, 10-20 रुपया देखावा थी। हाँ तो देत तो होइए, कुछ तो देत होइए तो का? नहीं। जाना तू खाली हाथ चली आवा तू पहले से जात यहाँ। चला, चला बस, हम कुछ नहीं जाने। कैसे चलब, इतना बरसात है रे? का दिमाग तो नहीं खराब हो गया है? हैं? हम कुछ ना जाने। अब हमरे नशा लाग गया है, नैहरे तो लाग गया है। तो कहाँ पे मिठाइया उठाइया ले आया है? हाँ, जा मिठाइया ले आवा। और का है ना, अब की मिठाई में नंबर 1 मिठाई चाहिए, उहो अरू गरू मिठाई नहीं, कलाकंद। कलाकंद लग जाती है? हाँ। कलाकंद लग जाबू, महंगा मिले। तो जौन 700 रुपया रोज कमात है, एक दिन के दिहाड़ी फिर हमका लेके आऊ पूरा। ठीक है? वैसे ना हमरे भैया के मिठाइया नीको ना लागत कलाकंद। हाँ। वो कहा थी ना हमारे मुँह चपकत है। हाँ, मुँह चपकत। हम देखे ससुरऊ दूसरे को दोनों खाए लेहन मिठाई, बतावत गया कि उनका नीके नहीं लागत। सब खाए लेहन ही। अरे, उनका हम देखे हैं, वो जो नटे तीन जने बैठा रहे हैं, जौन दूसरे के बची रही, वो लेके खाए लेहन ही। बतावत गया उनका तनिको नीके नहीं लागत उनका कलाकंद। कुछ नहीं, फालतू बोला जिन, वो बहुत दिन से छोड़ दे हैं, कलाकंद उनका अच्छा ही नहीं लागत। अब ना अच्छा लागे, हम जानते हैं उनका सारे का है। पता का अच्छा लागत नहीं, अब पैसा की बात कह दीन ना, अब ना अच्छा लागे सारे को। अच्छा जा जल्दी लड्डुआ लेके आवा। अच्छा अब लड्डुआ लेके जाबू बान्हे? हाँ जा लेके आवा। आ सुन ल्या। हाँ। डिब्बा वाली राखी चाही, हम ऐसो राखी ना बांधब। अच्छा सस्ती वाली ना बांधबू? नाही, डिब्बा वाली राखी ले। अरे एक दिन तो बनिए, ओकरे बाद तो फिर फेंकिन देइहैं। चाहे सस्ती हो चाहे महंगी। हम कुछ नहीं जानी कि औते नहीं जल्दी। अरे तोका कुछ देखात नहीं का? कुछ जनात नहीं बाटे? इतना तेज बारिश होत है, एमे कहाँ जाबे? तोका दई लागा है कि मनई रे? हैं? हम तब वो जाबे। तब वो जाबे, बरसत है कि जाबू? हाँ, जा, जा लेके आओ बस तू। जात ही, हमका का करे का? जात ही ले के दई देब, जाऊ तू अपन। हाँ, बढ़िया मिठाई। वही जाबू कि लिया के चला अब हमका? तो का वैसे चली जाब, का बतावत पैदल जाऊ अपन। पैदल ना जाब, लिया के चले खोई। लिया के चले खोई। जाई पहले लेके आई। हाँ, लेके आवा जल्दी। अब की खरीदबे सही हो जावे, जौन चोरा चोरा पैसा धरे रहत रहे, वही से राखी मिठाई बढ़िया खरीदत रही। अब की खरीदवाए के लेके तोहसी तबे हम जाबे। कहीं छाने रहू पकौड़ी उकौड़ी सही। करे, इहे भीतरे से निकरे जिन पावा, इहे बने बने हुरा। का करी? खेत में सब नाश हो जाता है, पानी सब चला जात बा दूसरे खेते में। तो दीदी आवत में राखी बांधे। हाँ, तो यही है ये का, का है दिक्कतिया तोहका? वह कहिन बनाए रहू नीक नीक, अबहीं ना बनाई तो कहते हमरे दीदी आवत नहीं बनाऊ ना है। तो तू तोहरे केहू नात बात आवत तो गजब बनाए के दई देत हू। तो तू अबहिने बनाई खुरत क्या है? का करी? पहुँचइन वाली होइए, फोन करे रही, हम पे पहिले से बनाए रही, नहीं पता नहीं गैस वैस खतम होइ जाए। तोहका बहाना चाही बस एक। ला तू खा लिया। तू चापा। तो तू ना खाबे? हम एस नाही खाई। तो का कही कि आया खेतवा में, दूसर केहू काट ली हुई रहे, बोल ना पाया। हम गए तो सब काट ओट ले रहन, मनई हुआ केहू ना रहन, सब पानी जात रहन हर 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 हर, ओका बांधे इतनी देरिया। मजबूते बांधे के नाय। अब जितना बांध पाए बांधे यही। तू ही बैठ के रहता, का करे घर चला आया, हम बना के लेके आई। अच्छा। दीदी तोरे आ जाती घर रखई है। तब काहे तो तू सब हुरिन ले तू। ले खाई ले। धरे रहा तू खा पाए। खाया पाए। नहाई धोई तब खाई दी तोहरी के नहीं। यह बढ़िया बढ़िया मिठाई ले आवत। अच्छा, तोका सब महक आई गे? बतावत रही ही, मुला पानी बरसत है, बही न जाए। हे भगवान, करे दुकनिया पर रही तबे ते पूछत रहे का? पूछे नहीं, मतलब अंदाजा लगावत है, काजनी अबकी बढ़िया लावे, हर दाईं तुहे लड्डू लाए देत रही ही। अबकी कहे तो दीदी तईक बढ़िया लइके आऊ। तो देबू का? देबै का, जवन हमरे होए पाए तो 200 वाली धोती दई देब, और का देबै? बरसते की भेजे हैं, एक तो ससुरी पैदरे गए, साइकिल खराब है। कहाँ गए रे? ले डब्बा वाली राखी। करे? कहाँ गए? का बा चिल्लात हा? पकड़, ये डब्बा वाली राखी आपन। इतनी बड़ी डब्बा वाली लाया? हाँ। ये मिठाइया है? हाँ। पैदरे गए हैं, साइकिल खराब या है। चला समनवा तो आइए, कौनो बात ना आया है। कौनो बात ना आया है, थक गए जात आवत हम। तो का? कौनो बात ना आया है, कह दू होई गवा। चला फट दे तैयार हुआ, चला निकल चली। निकल चली। का बताई हम, जो को जंजाल है जान ले। लाए देहेन, आज हम पहिले से जाबै, देखी। ए हो मिठाइया अच्छी वाली है, एमे तो बहुत रकम मिठाई अच्छा प्रकार का है। हमका लागत जय पीस होए तय प्रकार के में मिठाई बा, बढ़िया बा। भाई दे, देखिए का। ए भैया, नान नान राखी लाए हैं, इतना बड़ा डिब्बा में, हम तो कहे बड़वार होई। का भाई, गिरा देता, तोका देखात नाहीं ने? गिरावत काहे, गिर गया अपने। ए, ई रखिया सही है वैसे ने। सही है, पूरा देखता है चमकत। हाँ। ई दुई ठी लाए हा हो, हमरे एक्कै भैया बाटे। हाँ, तो दुई ठी लाए, एक के भतीजवा के बांध दो। तो भतीज तो दुई ठी हैं हमरे। एकवा कहाँ बा हियाँ? तू तो गजब हा। हाँ, एकवा परदेस का है, तो का कर दू तीन ठो रे। चला ठीक है, ऐसे डब्बो सहित लइ जाबै। तो फिर कैसे लइ जाबे? ठीक है, ऐसे डब्बा सहित लइ जाब, सब जनिहैं तब राखी बांधे आए हैं। हाँ। ना? और का? लावा। चल अब तैयार हुआ फटाफट। कहाँ ई साड़ी पहन के जात है? चला तैयार हुआ जल्दी, का भा है बढ़िया देखता है, इतना मस्त बॉर्डर वॉर्डर है, जमत है। जमत नहीं, झूमत है, एका पहन के गए रहू हुआँ निकसने में। हाँ। ऊ सार संकारत रहन एक मिला। जात्या, तू तो गजब बाट्या। बिना मतलब के जिन बोला कर, जानता है कि नहीं? दूसर पहन लिया, एक पहन के जिन जाए, एक पहन रहा तो मनई संकारत। संकारत ना रहन, हाँ। निकसनम कर है, कहे, "ए बुआ नाचा, ए बुआ नाचा," इस तरह कहत रहन ही। अच्छा, नाचे बिना संकारत रहन है? और का? हम समझे नहीं पाए ससुरी के था बिना संकारत रहन है। तो हाय आदत सुधरे ना, जैसे आओ वैसे जानत है। हाँ, वैसे ही। चला जल्दी तैयार हुआ। चलो ठीक है। जल्दी चलाओ चली, चला अब जात ही। मस्त है सब कुछ, कौनो दिक्कत ना आया है। बैगिया ला ली हूँ, सब डाल ली। चली, आज हमका पैसा वैसा के ज्यादा जरूरत नाहीं है, रख लिया ही मिठाइया, सही रही। चली जाई, पानी बरसत है, कौनो दिक्कत नाहीं है, बान्हि आओ, अब सही है। ऐसे धइ ली कि तो। अम्मी, कहाँ जात हया? जात ही राखी बांधे। हेलमेट के डिब्बा लइके? हेलमेट के डब्बा आई? तो के तक डिब्बा बाटे? एमे राखी है, पापा से मंगाए रही। तो राखी रख के दिनिया तो राखी न रहे, हेलमेट के डब्बा बाटे ई। हम जाए घरे ना भीज जाबू। हम जाते हमका तो लागत है हेलमेट बनवावे जाती है। बनवावे ना जाती, पापा राखी वाला डब्बा ला। मनई तो का कहिए हेलमेट के डिब्बा रख जाती है। चल तो ये भाई पापा से बताई थे, कह दे हेलमेट के डब्बा लाए बाटे। ओमे हेलमेटवा कहाँ बा जौन तू जान जाऊ? लिखा नहीं ने। पता नहीं, पढ़े लिखे हइये ना, ना हम जात ही, तू जा ना भीज जाबू। कहियो क्या गहने दुल्हन भर हाथ है। निकल गया है, चला। पता नहीं कितना सजा था तू। चप्पलवा पहनू, बहुत हड़बुलानी है। अरे भुलाई गए। भुलाई गए। जा तू ऐसे निकला रे गोरे, हम जाब ना तोरे घर। तई लेता हुआ बात। लेता हुआ। इतना हड़बुलानी है कि चप्पल पहने भुलाई गई। का करी अब, अबहीं तनी तनी में तो गड़बड़ हो जात है। ले पहने जल्दी। रखा। आवा। चला। अरे तोहरे दीदी कटहरवा दई देबै। आज ले जइहे घर के मनई खइहे का भाई? चला ठीक है, कटहरवा दई देब, नहीं मुसरवो दई देब, एक आध दो का करे का है। राखी के बनाई कटहरे एक दई देब। अरे ओढ़ना कपड़ा कटहर सब लग जइहे आप। जइहे आप। तोहरे एक पैसा का अकल ना आया है। अरे कटहर जे लइया तो ओकरे अकल ना हो। चला ठीक है, जा देखा नहीं खेतवा में पनिया फिर बह जाए। अब हम भीजे ना जाब भैया। तो हम आइन जाई? अब जा देखा वहीं बैठी रहा। तो अइहे दीदी तो लौट जइहे तो? पता नहीं। फिर दई देहा खाना वाना बनाई घरे। हाँ, हम दे। चला ठीक। चलो देखा। गड़िया ना लेके चलबे का? ओमे तेल नहीं बा। का पहले बताए रहू का? तेल भराइ ल्या। चला। चला साइकिल से। बैठ ली। अबे रुका। चला फिर। अब बताए ससुरी उससे। बैठा है का, पूरा रस्तवा चलब का पैदल? अच्छा, बैठा। ए, लेनी के, हाँ, चला। बनाए चला। अरे, गाँव से गाने गाओ, जल्दी सफर कट जाए, गावत रहबू तो। झूलना बंद करा, मारी हम घर मारी जाबे, मारी जाबे ना। अरे, हम तोका झूलना देखात ही, दूसर गाँव कौनो। दूसर गाई? और गाना नहीं आवत तोका? हमरे नैहरे की ओरिया उड़ेला बादरा, हमरे नैहरे की ओरिया उड़ेला बादरा। का भा? चलबे कि बरसात आए, भीज जाबे बहिन। चलते नहीं है। ये की खाल है मुड़ी ले, की कहाँ जाता हूँ, जो पहाड़वा चढ़ के। अगवा रस्तवा सही है, शॉर्टकट मारा। चलो शॉर्टकट मारा। रह जा, बैठे दे, बैठे दे। रह जा भैया। बैठ। बैठ। आवत है, पानी बरसत है, बढ़िया डब्बा वाली राखी लेके जात ही, जात ही, चल मजा आइ गया। अरे राम रे, बिलान गाड़ू गिरा दे हमका। उठ, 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 उठ। अरे, हथवा में लाग गई चटिया। आय, पिरात आ मुड़िया, पिरात जा रे, बहुत तेज। राजा! फंसे हम सब। हट जा बस, मजाक करत हा, देखत हा, मैं फंसा दिया। अरे राम हो, जा गोड़े मुड़ी मेरे गाहट नहीं। यही, यही कैसे लागू आज गिरे। अरे नहीं लाग। अच्छा, कहाँ तक तोड़ डालत हा और? बिलान गाड़ू साइकिल चलावत नहीं सहूर है। उठा। चल वो रखिए बाहर, जल्दी उठा चली। हम ना जाबे, हमरे भैया का कहीं है, भीज जाब तौ। तो कैसे होए, रखिए तो हाय। जा रखिए, जा सरगा तो है, वह सहुरवा बाटे। मारे हमार मूड़ तोड़ डाया। चला उठा। हट जा बच्चा, मजाक ना करा करा। का मजाक करता? बीड़ी के के ना बनवा पाया है, का करे बैठा हुआ भैया नहीं बनवा पाया तो। अरे बीड़ी हम के के बनवाई? का बनवाई? ये का बनवाई? हमका का भा बाटे? पूरा ब्रेक फेल है। कहाँ हम पगलान है का तू? और का? ओकर लेग हमका कह देहन, जौन हम जाई वही मुकान पकड़ लेबू, करबू चला। हाँ, तो सावन में राखी बांधे जात है का, जाई ना का हो? सावन में से बरसती जावा जात है, कितना तेज पानी गिरता है, देखता भीज गए पूरा यही। बताओ यह कहानी। हम कहे बैठे बैठे आप आराम से खाई दो चार दिना। खाई दो चार दिना। चला अच्छा, उठा जल्दी। शरीर के उठ, चप्पल। उठ जल्दी। पिरात है कि नहीं, मजाक करत है। आ पकड़ के उठाई। मुड़ी ऐसे मेरे गए है, उठत ही। रखी ले चल। रखिया बा कि नहीं? बा, बा। हे हो, हमरे भैया के रखिया बा, मैं देखा। हाँ, चल उठ। बहुत प्यार से बांधे जात रहे, ही भी न बा। चला, कौनो बात नहीं ना। हट जा, हम उठ लेब। अरे वो बिलान गाड़ा लाई के करिहइया होई तो। अब चलबो कि अब घरे लौट चली? ए हो, घरे चला, अब राखी ना बांध पाओ। नहीं, चला बांध ही आवा। नहीं, नहीं, अब ना जाब। चला। नहीं बांधबू अब। करिहइया में लाग चोट, चला पहले मुंह लावा सारी एक। चला। टूट गया हमार करिहइया। ए, एहमो कहाँ अब जात हा? चल तही नइहरवा तोरे। ना, ना, अबहीं हम कतौ फिर गिर जाब कि नहीं? नहीं, रखिया बांध ही आवा। नहीं, ना बांधब। अबे भैया लखत होइहैं तोरे। नहीं, अब 2 दिन बाद ही जाब, आज ना जाब। तो डाया गोड़ हाथ। बड़ी जल्दी रखिया बांध चली आऊ मम्मी। का करी? तुहू बोला जिन ढेर के, जानतिया कि नहीं? का भा? तोहार बाप की चाहिन कइ दिहिस। राखी पाती सब लाई के गिर पड़े। केतना गिर पड़ू, कैसे गिर पड़ू? वही जंगलवा में। इतने लगे से लौटिया हो? का करी, अब चलते कपड़ा बदले, अब आने दिन जाबा, अबे 5-6 दिन बा। अच्छा करू चली आऊ, हेलमेट वाला डिब्बा लेके। हमका लागत ही सार न सुधारा का हेलमेट वा डब्बुआ। ले, रखियो कलर होई। वैसे हमरे काने झुमका गिर गया हो। हाँ, या। आज के दिने खराब रहन। कुछ नहीं, घरन से किचाहिन होइ गया तो और का होई? अब एक काने के सारे पहिन के कहाँ घूमब? जाए दिया, अब जब राखिन के दिन जाबे, उहे राखी के दिन हाथ है, लबर लबर कइ के आए लागे ही। उहे तब, अच्छा करू चली आऊ। वैसे मिठाइया में देखी। खाए लेवा जा मिठाई। नाही, अब उहे राखी के लग जाबे, अब छोड़ा, खावा खराब हो जाए। नाही, खाऊ जिन, बता देते तो हाय और पाँच हाथ एक जीभ।